हे ललका दखिनहा, हाली हाली चलो यार, हाली हाली चलो, जल्दी जल्दी चलो, हमार कटाई दियो, गन्नवा छिलाई दियो, पर्ची आए बा, हाँ, दुइ पर्ची आए बा, जल्दी से चलो, ये आपन छिलाई उलाई दियो, सब जनी मिली का। जौन मिलिया वाला दहिजरा पूत बा, उ तो और साइड गन्ना पर्ची छितराए बा एकदम, हाँ। पूरे गाँव में सबका हाली हाली पर्ची आई जात बा, केहू आपन छिलत बा, केहू आपन छिलत बा, हाँ। यही नाते हमरे खेतन के छिलही ना आवतेन, हाँ। कौनो मजूर मनई कौनो छिला ना आवतेन, तो तोरे ही दुइ जनी बाटे, चलो तनका ही छिलाई दियो आपन। नाहीं तो एक्का दुक्का पर्ची आवत रहा, सबका छिल उठत रहा, हाँ। कौनो आफत नाहीं चढ़त रहा। अब देखाओ, अब केस हाली हाली सबका पर्ची आवत बा। अरे दुश्मनी के नाते ना सब हमरे केरम छिलही ना आई आवत, हाँ। और देखत हूँ हमरे में केस गियड़ बाटे, केस उ बाटे, पसेड़ी बा, मारे ढेर कुल्ले बाटे। हाँ, अब चाहे जो छिले आवे, चाहे ना आवे, हमरे ललका दखिनहा हइये बाटी। हमरे इनके दुइ जनी बाटी तो हमें कौनो टेंशन नाहीं बा, हाँ। वैसे हमार काट खिलाई दी है सब जनी मिलके, हाँ। लेकिन ललका दखिनहा, एक बात बताई, हमरे कौनो काम परत तो तोरे दुइ जनी बिल्कुल आवत हो, तोरे दुइ जनी बहुत नीक बाटी हो, हाँ। हमार काम हाली हाली कराई लेती हो सब जनी, तोरे सब बहुत नीक बाटी हो। अरे हाँ हमार जीजी, काहे नाई कराई लेब हमार जीजी, हम तो कराई लेब हमार जीजी। ये बस तनका भर तबीयत खराब बा ना हमार जीजी, तो के जानी ज्यादा ना छिली, लेकिन छिलब हमार जीजी, छिलब। ऐसन बात नाई बा, जितना छिल पाई उतना छिलब। अरे जीजी, तू हमार नाई जानती बाटी। अरे 10 गलर एक्का दाई बैठी हम छिलत रहन जीजी, रुकत नाई रहन, खरकर खरकर छिलत चली जात रहन हमार जीजी। लेकिन आज उ होई गया बा, तनका तबीयत हमार खराब बाटे, जुकाम बुखार रखे है, तो ही नाते के जान ना छिल पाई ज्यादा। लेकिन छिलब जीजी, जितना छिल पाए उतना छिलब। दाई बहिनी पुरबहा के बुढ़ऊ के गए रहन खेत में मजूरी गन्ना छिला है। अब बहिनी हो, अब उनका गन्ना हम खर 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 छिलेन, बस इनका एक पर्ची बहिनी 3-4 दिन में तैयार होई गया रहा, इनका छिलवाई दिए रहे ना। हाँ, अब बहिनी 100 रुपया इनका बाकी होई गया रहा ना। ये मारिन हमार एकदम घर खोज ढारे रहे। फिर मने कहे रहे, जब इनका छिलवाई देने ना, पर्चिया तैयार करवाई देने, तो कहेन कि ललका बच्ची फिर आयो, हमरे छिलवाई जायो, हाँ। अब बहिनी 100 रुपया जब इनका हम बाकी रहन, हम कहन बुढ़ऊ हो, जब हम तोहार 100 रुपया बाकी रहन, तो तुम मारे रहो, हमारे एकदम घर खोज डारे रहो। अब फिर कहत बाटे कि हम छिला चली आए तो है। जीजी हो, गुस्सा तो बहुत तेज लाग रहा, मना कहत रहा, जाब आवे नाई इनके केरम छुअला, हाँ। लेकिन जीजी का करी, मजबूरी रहा जीजी, गहन छिली आए रहन, तब फिर बादी में ही दिए रहन 550 रुपया आया। ए, आग लागा जाए मजूरी सजूरी, हाँ, दुनिया में मजूरी बढ़त बाटे, हाँ, हमें सबके हियाँ देखो उतना है बाटे, हाँ, नाई तो हम तो केहू खेत में छिलई नाई जाइत, हाँ, एक ठो जीजी बाटे, नाई छिली आइत बाटे, हाँ, नाई मजूरी पे केहू नाई छिले उले जाइत। अरे बहिनी चलो, हाँ, हम मजूरी उजूरी नाई छिलाइत बाटे, वैसे जे आवत बा छिलत बाटे आपन, चलो तोरो दुइ जनी मिलके हम छिलवा ले, जौन आपन 2-3 दिन में एक टाली तैयार होई जाए। हाँ, चलो ई हाली से छिलवा लो, हाली हाली पर गोरा, चलो हाली से। हाँ, हाँ, हमार जीजी हाली चल, हाली चलो, तोहार छिलवाई दे जल्दी से। हाँ, 2 दिन में का, एक दिन में तोहार एक टाली तैयार करवाई दी। चलो हमार जीजी, चलो। ए बहिनी, हाई देखो केतना हरियर बिरियर रंग बिरंगा केतना होई गे, केतना सुन्नर लागत बाई देखे में आपन गौवा। देखत बाटू कैसे हरियर हरियर बा, एकदम चटक चटक हरियर हरियर बा, देखत है केतना सुन्नर और नीक लागत बा। अरे ये बेथुआ खोटा वाली भले देखाती बाटी, सब जनी नाई देखती बाटी, केतना हरियर हरियर सुन्नर सुन्नर आपन लागत बा। अरे फोटो वोटो खिंचावे में बड़ा मजा आई जाई, लेकिन का करी, मोबाइलिया लइके नाई जाए है, नाई मार कुल सेल्फी लेते। हाँ, नाई तो देखत है केतना सुन्नर लागत बा। अरे जीजी, हमरे हिया ना, हमार जीजी, हमरे हिया, अरे हमरे अम्मा हिया, घरई के बगली से, घरई के आगे से गन्ना बुआवा बा पूरा चौरात। हाँ, तो ज्यादातर गोहूँ बोइबे नाई कर, मारी गन्ना, गन्ना बोए बा सब। जीजी हो सबके, जीजी हो पूरे गौवा भर हमारी गन्ना बोवा बा, सब मिल बांट के आपन उनका छिलवाई ले के उनका छिलवाई ले, सब जने मिल बांट के छिल ढारत हन। हाँ। अरे दादा, हे बड़की जीजी, पहिले ई सेल्फी वेल्फी बाद में लियो, चलो तोहार गन्नवा हाली से छिलवाई देई। और ये देखी ना, अपने माँ का ई बखान बाद में कियो, बाद में कुल बात बताओ, ठीक बा? चलो पहिले बड़की जीजी का गन्नवा ई हाली हाली छिलाई दियावा जाए। मने बताओ, ई अबहिन राम खेलावन के खेतवा के लगा पहुँची बाटी। देखो, ये अबहिन केतना दूर जाए के बाटे। अरे हाली हाली परक बढ़ाओ, जौनो चला जाए जल्दी से, हाँ। हाँ, ललका सही कहत बाटी, एकदम सही कहत हियउ तू। ए हमार जीजी, गाना वाना गउती ना जीजी, तो सही गिरिया जल्दी जल्दी चला जाए, तो पहुँच ही जावा जाई जल्दी से। हाँ, गाना वाना गाओ, जौनो आपन जल्दी से पहुँचा जाए। हाँ, हाँ, ललका एकदम सही कहत ही। चलो हम गनवे गाई दीथे, जौनो हाली हाली चलत जाओ सब जनी। मैं हूँ बहुआ नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहुआ नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहुआ नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। सासू से अपने बर्तन चौका, ससुर से फर्श सफवा लूंगी। सासू से अपने बर्तन चौका, ससुर से अपने फर्श सफवा लूंगी। मैं हूँ बहुआ नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहुआ नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहुआ नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। सासू से अपने चौका बर्तन, ससुर से पोछा करवाई लूंगी। सासू से अपने बर्तन चौका, ससुर से फर्श सफवाई लूंगी। मैं हूँ बहुआ नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहुआ नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। अरे हमार बड़की जिज्जी, तू तो कहत रहू कि झिनकू क बप्पा काट के पूरा खेतवे गिराए बाटे, चलो 10-15 गैलर छिलत जाओ सब जनी। वह तो बैठा बाटे आराम से, पूरा गन्नवा खड़ा बा, कटबो नाई किहे है, ना अपना छिलत बाटे काटी का। झिनकू के बप्पा, तू बैठा काहे बाटे वहाँ? तो का करी, आए बैठो ना रही, आए अब खेतवा में ना रही, तबो कहबू कि कान कहाँ चला गइन, खेतवा में हइये नाई बाटिन। अच्छा बड़े जने लाओ काट दो, हमरे सब हाली हाली छील लेई। छिल ना लियो, हे भौजी, छिल ना लियो, हमरे सब छिले बाटी, बीन लियो जाओ। अरे कुछ लइके आए बाटी कि वैसे हाथ जुलावत चली आयु है? अरे तुहाँ खत्ती बसवलर लइके आए बाटी। बाबू, खाओ तो दियई। अरे भौजी, सही में भूख लागी बाटै। अरे नाही सुखे भैया, झूठ नाई बोलब, कुछ लइके नाई आए बाटी। हाँ, जाओ घरे खाए आवत जाओ सब जने। हम कहन कि का औलादी फानी के लइके चली, हाँ, बदाल लइके आई, यहाँ आए, वहाँ आए, उ आई जा, जाओ सब जने आपन घरे खाए आवत जाओ। अरे जे तुहाँ पता नाई रहा कि आज जब हमरे सब सुबेर में से खेतवा में ड्यूटिया लगाए बाटी, गन्नवा छिलित बा, तो भुखान होइहैं, लाओ कुछ लइके चली, चली, नाई भुजवे भूज लिए, लाई धरा बा, ले आई। हाँ, नाही तो ई नाई सोची, लाओ पेठवे लिए चली, पनिये लिए चली, उहे पी खाए लीहैं, कुछ ना लइके आयु तू। ये कुछ लइके आए नाई बाटी सुखवा, हाँ। चली, हमरे सब वहीं खिया, नहीं खिया, चला जाए, अपन चाय, समोसा, नमकीन कुल खाए, पी के, पेट भर के, तब फिर वही लागे आवा जाए। हाँ, हाँ, जा, जा, तो हमरे सब छिलित बाटा, लेकिन हाली आवत जाओ, ठीक बा? हाँ, हाँ, एकदम सही कहो बनवारी भैया, चलाओ। देखियो बहिनी, चल दिहिन सब जने हैं, अब चलो, अब हमरे ही सब छिला जाए। चलो जिज्जी, बढ़िया भवन के सब गइन, हाँ, अब हमरे सब चलो गाना गाए गाए अपन हाली हाली छिली लेवा जाए, हाँ। हे ललका दखिनहा, तोरे दो जनी जो कहती ना, तो तोरे बड़े जने कई भेज दे सऊदी, आपन जाते कमाते, ढेर रुपया मा कमात सुनित है, जे कमात पावत है, तो तोरे दो जनी कहा तो भेज दे जाए आपन कमाए। भेज दियो हमार जिज्जी, भेज दियो आपन कमाए तो एक मुट्ठी पैसा, हाँ? अपने घर के खर्चा भरे तो पैसा कमावा कर, खेती बाड़ी करा कर, आपन जाओ, कह दो जाए कमाए सऊदी वहीं। ना हमार जिज्जी, ना भेजियो जिज्जी, भेजियो ना। जे जात बा सऊदी कमाए ना, तेकर जौन जौन हाल हुअत बा कि काव कही जिज्जी, सुन लियो अब। देखो जिज्जी, हम सुनाइत बा, सुन लियो तू। आगि लाग सऊदी के नौकरिया हमर माई हो, आगि लाग सऊदी के नौकरिया हमर माई हो, नौकरिया हमर माई हो, नौकरिया हमर माई हो। आगि लाग सऊदी के नौकरिया हमर माई हो। सैया मोर चरावत है बकरिया मोरी माई हो, सैया मोर चरावत है बकरिया मोरी माई हो। अरे देख रहे बड़ा बड़ा सपनवा हमर माई हो, अरे देख रहे बड़ा बड़ा सपनवा हमर माई हो। आगि लागत सऊदी के नौकरिया हमर माई हो, नौकरिया हमर माई हो। आगि लागत सऊदी के नौकरिया हमर माई हो। अरे देख रहे बड़ा बड़ा सपनवा मोरी माई हो, अरे टूट गइल सगरा मनवा हमर माई हो। अरे टूट गइल सपनवा सगरवा हमर माई हो। अरे आगि लागत सऊदी के नौकरिया हमर माई हो। अरे वीजा खातिर बेच दी सिकड़िया हमर माई। अरे वीजा खातिर बेच दीहन आपन सिकड़िया हमर माई हो। औरो बेचन नाकी क नथुनिया हमर माई हो। अरे औरो बेचन नाकी क नथुनिया हमर माई, नथुनिया हमर माई हो, नथुनिया हमर माई हो। औरो बेचन बगली के जमीनिया हमर माई हो, जमीनिया हमर माई। अरे आगि लागत सैया के नौकरिया हमर माइयो, अरे आगि लागत सऊदी के नौकरिया हमर माइयो। अरे ललका, बहुतै बढ़िया गाय सुनायु, बहुत बढ़िया गाय सुनायु। अरे आजकल मनई जे जात बाय न सऊदी कमाए, त कुछ न कुछ बेच के रुपया लइके तबे जात बा, चाहे मेहरारू का सीकड़ बेचे, चाहे नाक की नथुनी बेचे, चाहे हरवे बेच दिए। अरे बेच के रुपया मार गड्डी का तब लइके जात बाय कमाए। अरे अब हमार जीजी, अब तू ही बताओ, जेकरे पहुँच ना रहा जाए खातिर, हाँ, जे अमीर रहत ते जाबे करित था, गरीब के कहाँ पहुँच बाटा कि मारी रुपया पावत, फिर ओकरे बाद में जाए सऊदी अरब पूना कमाए। हे हमार जीजी, देखो, ई हम दुई बोझ छिली भैन, हाँ, अब चलो इहो कुल बटुअर लेवा जाए और चलो हाली से चल चला जाए घरे, काहे दुपहरिया होत बाय। हाँ, अब घाम वाम लागे लागी, अपन पियास लागी, चलो बहिन, हमें गइयो तो दुहे को बाय, चलो हाली से ई। ए, देखी झिनकू के बप्पा का देखी और सुखे भैया देखो, जैसे हमरे सबका देखी ना तैसे सब जने चल दीन दुकानी, चाय पकौड़ी नमकीन खाए, अपन समोसा खाए और बहिन देखाए नाई परी। हाँ, ए साइड हमार तबीयत ठीक नाई बा, चलित बा आज नहीं कहा खाना बनइहैं वही, हम खाना ना बनावे नाई जा, बनइहैं अपन वही खाना। ए जीजी, हमार बात मानो ना तो मर्दन का वहाँ कुल भेजहिन नाई चाहिए अपन कमाए उमाए का, हाँ, यही अपने इंडिया में रहा, जौन करे धरा, चार पैसा कमाए, यही अपने घरे खाए, अपन सुख से जिए खाए, हैं? कहूँ कमाए माए ना जाए, नाही तो। ये जौन थोर बहुत रही अपन घरे, अपन सुखी से तो सब खाई पी जाही, साथे तो सब रही, हैं? अभी नाई नीक लागत, केउ ईर घाट रहा, केउ बीर घाट रहा है, तभी नाई नीक लागत ना। जौन घरे रहा सुख रुख रोटी, वो अब घरे अपन सब मिल बांट के खाई लिया, हैं? और साथे तो रहा अपन परिवार। ए बहिनी, कौनो कौनो घर में मर्दवे हुअत हिन ना, कहूँ बम्बई चला जइहें कमाए, कहूँ दिल्ली चला जइहें, कहूँ पूना चला जइहें, कहूँ अरब चला जइहें बहिनी, एक एक साल, दू दू साल नाई होती है दादा। हैं? अब पेटवा खत्ती जौन करे परे तौन सब करबे कर